यार रुको, कोई जायो ना, तै मिश्रा जी की कहानी देखो। मिश्रा और मिश्राइन दुइ जनी कहानी बनाइन ही, तै देख लियो, जायो ना कोई। काहे रिसियान बैठी हो? बोलो ना हमसे, हम बताए दीथे, चला जाओ हियाँ से। तब तुमसे ना बोली तो कैसे बोली? हम नहीं जानी थे कैसे बोलबो। एक ठो थरिया घर मा नहीं ढंग से है कि हम खाना खाई ली। अरे तो तुम्हें करती एक ठो बहुत बड़वार थरिया बनवाए ना। हाँ? हाँ। फूल एक लाए हो का? अरे बहुत बढ़िया है वो, कब्बो टूटबे ना करी। कहाँ है? आओ चो दिखाई। चलो। कहाँ धरे हो? तो घरा में लावे के चाही। अरे तू चलो उठवाए लाओ, बहुत वजन ही थरियवा। आय? हाँ। अरे इतना महंग लेके आए हो। कहाँ बाटे? यह दे है, पकड़ो। ई नादम हम खाबै, अरे मारियो का कही तो है हम। थरिया टूट गई तो नादा ले आए हैं हम, मैं तो ये भैंस होई। तो कौने भैंस से कम ही हो? जब देखो तब पकड़ पकड़ चिल्लावे करती हो। जाबो कि नाहीं? हाँ? जाबो कि नाहीं? देख लियो सबे। अब हमका ई बताओ, पहली बात तो मिश्राइन भाभी कौने तरफ से भैंस लागत ही? कौनो तरफ से देखे में लागत ही भैंस? और दोसर चीज ई बताओ कि लेकिन तो भैंस का चपर चपर चिल्लात तो हम नाहीं देखा। तो एक तो मिश्राइन भौजी भैंस नाहीं लागत ही, दूसर चपर चपर भैंस कब्बो चिल्लात नाहीं है। ई दोनों चीज मिश्रा जी गलत कही है। हैं?